और नहा डारे जाए, बहुत पसीना निकरा है, का बताए हम। जब तक नहाइब नहीं 2-4 घंटा रगड़ रगड़, तब तक हमरे शरीर के शांति नहीं मिली और ठंडकौ नहीं पहुँची। लाओ नहा डारे जाए बम्बा पे, यहाँ कोई हयू नहीं है। आज बहुत आराम से नहाइब देर तक। इतनी गर्मी होइ रही है बाट परिगा कि लागत है खोपड़ी आज फाटे जाए, का बताए हम। लाओ नहाए वो पहले। लाओ गोसले रगड़ रगड़ पाँव पहले धोए कस के। बहुत मैल जमिगा है, 15 दिन से नहाए नहीं हन जौन तौन। आहा। हाँ, रहन ले, चिल्लाओ नहीं पानी। जब खाना खाए बैठो हाथ मुँह धोए, तबहेन साला पानी खतम होइ जात है। जब देखो ब पियास ढोकास लाग जात सबके। का हम बताई, बड़ा परेशान करे हैं। ए हो, ए बाल्टी दबाओ, चलो पानी ली, हटाओ पानी, हटाओ जल्दी। दबाए रहन, काहे चिल्लाते हो इतना? अरे हटा यार, गर्मी मूड वैसे खराब है, खराब हो जाए बहने तुम। पाँव ना लगा हमरे बाल्टी में, नहाए जा रहे हैं, गंदा पानी करे दे रहे हो। बाल्टी दबा यार, ना दे पटका भैया तुमका बहने हम। तुम इतना ऐंठत काहे हो, काहे बरे जा रहे हो? गर्मी में यार मूड वैसे खराब है यार, दबा लो यार बाल्टी, समझा करो यार। दबाई धंधे बता, दगे काहे जा रहे हो? हाँ, दबाओ बाल्टी, दबाओ, जल्दी दबाओ। लागो पूरे पहाड़ इनके टूट गए हैं। दबाओ यार बाल्टी, हुआ तुम हुआ सुनत नहीं। लात न लगा, बाल्टी तुम्हारा फाँक के हम जाते। मार दे तो फाट फूट जी कपड़ा सपड़ा है ना तुम्हार। हटा। पानी भरे लात काहे रहा हो तुम? जल्दी भरो, अच्छा, जल्दी भरो ना, बताइए बहन, नहा जा रहे हैं। चिल्लाओ नहीं, मूड ना खराब करो। हाँ, पानी ना वो एक बूंदे में, बैठ जाओ शांति से, नहीं पिए वाला पानी भर रहे हैं, बता रहे हैं। हाँ, छिट्टी नहीं है, चलो जल्दी भरो, अच्छा। आए हैं हमारे बहुत नक्शा दिखाए हैं। ला। ए, फोन आ रहा का बाबू का? यूं का बना, भरो यार, हमका नहाए का है। शांत बैठो, तो शांत बैठो। हेलो, हाँ बाबू, क्या कर रहे हो? अरे नहीं, अभी खाना नहीं खाए हैं, अब जा रहे थे नहाने, थोड़ा मतलब फ्रेश व्रेश होंगे ना, गर्मी बहुत हो रही है। हाँ, तो फ्रेश व्रेश होके फिर खाना ना खाएंगे। हाँ, फिर आते वहीं पे मिलते हैं, टहलने घूमने चलेंगे फिर। हाँ, ठीक है, ठीक है, मैं पानी भर लूँ। ज्यादा अंग्रेजी न पोको, पानी भरो, निकरो घर अपने, हमका नहा गए। शांत रहो, थोड़ा बात कर रहे हैं, देख रहे हो ना, बात कर रहे हैं, थोड़ा शांत रहो। बात करो, जा घर ले जाओ जल्दी, यहाँ से नहीं बताओ। शांत रहो, शांत, शांत, भर रहे हैं पानी। हाँ, ठीक है बाबू, बाद में करते फोन, ठीक है। घर आओ, जल्दी जाओ। वो नहीं माने। ए, छिट्टी आ रही, तुम अपन बाल्टी इधर लेके आओ, बताई, उठाओ बाल्टी। पानी पिए वाला भरे, अगर याको छिट्टी आ गई, तो तुम सोच लो, फिर आज साइत खराब है तुम्हारा। अरे, छिट्टी नहीं है, अच्छा जल्दी यार भरो, जाओ, हमका नहा गए। भर रहे हैं यार, तुम अपन उ करो, काम करो अपन। भरो, भरो। अरे, तुमका दिखाई नहीं दे रहा, छिट्टी आ रही है। का नहा नहीं रहे, पाँव धो रहे हैं। तो तनिक से सबर कर लो, वहाँ आफत है, मार दे बाल्टी साल्टी बन, फूट फाट दी हो, पूरा पानी खराब कर दी, नहीं जो बताओ। अरे, पाँव धो जाना। पानी, अब सुकून से खड़े रहो, तनिक से पानी भर ले दो हमका। जल्दी भरो, जल्दी भरो। पानी नहीं भरे दे भैया, आफत करे हैं यार। ये टकलू जब खाए बैठे तब है पानी ले आवत है, इतना नहीं आते हैं जल्दी। अरे यार, अब को आए। कहाँ यार, अरे फिर बाबू, हाँ बाबू, अरे नहीं, बस निकल रहे हैं, अभी थोड़ा टाइम लगता है ना, धूप बहुत तेज हो रही है। घर आए बेबे बाबू है, कौन आता अरे हाँ, निकल, अरे वो पागल आ जा रहे हैं, जाओ। ओके, तुम सुसुम बनी हो, नहीं रुक। हाँ, बनाए माना, बतला लियो तुम पहले। नहीं, तुम्हारी नहीं समझ में, तुम्हारी नहीं समझ में आवत। हट, हट जल्दी से। पानी, पूरा पानी खराब कर, हमारे दिखाई नहीं दे तुमका। यो कौन तुम्हारा हरामी बना, पानी ऊपर से ना दे? तुम तो हमरे को पानी ना दे, तुम्हारी यह हिम्मत है, तुमका बता रहे हैं, रुको। अरे शांत रहो। ए, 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 पानी, ए। नहा ले, ले। अबे यूं का कर दे? अब साले हमारा पूरा कपड़ा खराब कर दे, जो पर्स रखी रहे, फोन रखा रहे, सब खराब होइगा हमार। अबे पैसा सैसा रखे रहे, बहुत गलत करे हो तुम यूं हमरे साथ में, बता दे रहे हैं। अरे जाओ ना भे, तुमका दे देर हम बता रहे हैं कि हमका देर हो रही, हमका कहूँ जाके, लेकिन तुम वो फोन पे बकचोदी कर रहे हो। अब करो फोन, खूब बतलाओ। हमका, अब तुम जाओ, तुम निकल, जाओ, कैसे, ऐसे? अरे, रुक जाओ, नहीं। अरे, अरे, यूं क्या करे? अरे, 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 ले, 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 तुम ले, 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 ले। हाँ, ले, ले, हमका नहा दो ना, बताइए ना तुमका। हटाओ, ये बाल्टी ले जाओ, जाओ, ये। ए, बाल्टी ना फेंक दो, पानी मार दे, फाड़ दिए, मैंने बता दे हैं। जाओ, तुम यहाँ से बताइए ना तुमका, चलो, हटाओ, नहा दो हमका। बहुत आए हैं, नहाए नहीं देते, पानी ले आवत हैं, ये फोन बतलावा करत हैं घंटा भर। इन्हें पानी भरे घर ही जाए। लेकिन इनका सबका नहीं छोड़ा। काहे? ये सब कोई लाइक कमेंट शेयर नहीं करत हैं। भैया, लाइक कमेंट शेयर कर देओ, चैनल का हमरे यूट्यूब वाले सब्सक्राइब कर लेओ। हाँ। ये फेसबुक पेज के यहाँ फॉलो कर लेओ, ऊपर फॉलो बटन पर क्लिक करके। भैया, तुम्हारा हाथ जोड़ी थे ना, फिल्म तो लाइक कमेंट शेयर कर देओ।